दादा, रुका, ओका जुठारा था, ओका तहार जुठारा के चाय पिए छी। हे भैया यार, ओका जुठारा चाय पिए हमसे, हे भैया, हे, हे। ए, ज्यादा नहीं बोलने का, कान पट्टी करेगा। हला ला, एक हफ्ता बियाह भा, छोड़ के जात हा, तोहरे बिन दिल उल लागे ना। तो रानी जान तो हमरो दिल ना लागे, अब काउ करी? अब एक हफ्ता भर बियाह भा, बाबू माई डंडा कहे बाटेन, जा कमाए, जा कमाए। अब मैं अगर ना कमाए जाब तो घर से निकाल देइहीं। हाँ, डर तो यही बाटे। तो अब घरे खर्चा पानी कहाँ से चलेगा ना कमाब? अकेले हम कमवैया ही, माई बीमारे रहथिन, बाबू है ना, अपन कुछ करते धरते ना। तो एकरे पहले जैसे चलावत रहा, वैसे अबो चलावा। वही तो हम सोचते हैं, कमाए ना जाए, बस तोरे लगे रही। हमेशा सोचित ना अपने रानी के लगे रही, बस मेहरारू छोड़ के ना जाए। लेकिन अब काउ करी बतावा, बतावा काउ करी, कुछ बोलबू? जा, जब माई बाबू कहतन कमाए के तो जा कमाई, और काउ करबा? लेकिन रानी मना ना किया तोका छोड़ के जाए के। हाँ, तो और काउ करबे करबा, हमरो तो मना नाहीं करता है। लेकिन अब जान तो अब की बार जाब ने, हाँ। जाब बम्बई, खूब मजे के पैसा ना, बड़वार पैसा खूब कमाए के लेके आउब, ओकरे बाद तोहरे लगे ही मौज करब, फिर कभो ना कमाए जाब। देखा, कहूँ चोरी डकैती जिन किहे। तोका चोर दिखात ही? अरे देखात नाहीं है, जौन कमाया ईमानदारी से कमाया। अरे ईमानदारी से कमाब, चोर ना होई, ठीक बा? हाँ, जौन कहत हा ढेर के पैसा कमाबे। तो मेहनत कई कमाब, हम कहते ही जौन है ना, 8 घंटा के बजाय 16 घंटा करब ड्यूटी। हाँ। ओवर टाइम करब, जानता हूँ, नाकब जाब, ठीक है? हाँ, ई कुल कइ लिहे, लेकिन हाँ। चोरी डकैती जिन किहे। चोरी डकैती ना करब। हाँ। हाँ, पैसे कमाब, जानता हूँ, 1000-2000 रोज बचाउब। हाँ, तो और हमरो लगे भेजे जाए। अरे, हम कहते केकरे बदे कमात ही, तोहन खातिर कमात ही। हम सोचते ही कुल माई बाबू के दे देबे। माई बाबू के ना दे, मुँह फुलाए हो। अब जात ही, जानता हूँ, हम कहला रिसियान हो तू हमसे। तो रिसियाबे ना, काउ करबे? चला ठीक है, अब जात ही जल्दी है ना, ज्यादा दिन ना रहा, 15-20 दिन रहा, एक महीने ना, फिर भाग जाउब। अच्छा चला ठीक है, जा समय समय से खाए बनाए जाए। चला ठीक, जाए रानी तब। हाँ, जा। जात ही, आशीर्वाद दे। हाँ, जा, जिए निके रहा, खूब कमा। ठीक रानी, ठीक जानता हूँ, अब जात ही, लेकिन अब का करी यार, तोहर बहुत है, फोन किहे जाब समय समय से। हाँ, हाँ, फोन किहे जाए, जा ना, गाड़ी छूट जाए। ठीक रानी, जात ही, हाँ, जा, हाँ, बाय। बाय। का छोटकऊ, किस बैग वैग लेके जाता कहाँ? जाते भौजी कमाए। कमाए जाता है? हाँ। अबे तोहार एक हफ्ता भा बियाह भय, तू परदेस जाता कमाए? हमहू भौजी सोचत रहे ना, मेहरारू के लगा 2-3 महीना अच्छे से रहब, बढ़िया से रह लेब, तब जाब मजा मार के। लेकिन जो हमार माई बाबू नाहीं है ना, कहाँ बेटवा जा, बेटवा जा, जा बेटवा जा, कमाए जा, कमाए, एकदम डंडा कह रहन, खानी बहा रहन। अब का करी, हमका मजबूरी में जाए के परत बा। नहीं, नहीं, अबे मेहरारू तोहार आई यही है, केहू पटाए लेही तो लेबे करबा। भौजी सही कहा तो हमहू को डर बा, जानता हूँ गाँव के लवंडा सही नाहीं है, कौनो सारे पटाए लेही हमरे मेहरारू के। हाँ। हमहू छोड़ के जवैया नाहीं है, लेकिन अब का करी, माई बाबू हमका भेजत हन, का बतावा? इहू त कमाई सकत है। हियाँ का कमावे, घर में का रखा बा? घर में नाहीं, बहरवा त कमाई सकत है, आरी बगल, बजारे हाटे। हमार दिमाग काम नाहीं करत भौजी, काउ करे मैं, हमार कुछ सूझत नाहीं, का बताओ काउ करी? अरे आलू बेच सकत, सूरन बेच सकत, कुल त बेच सकत है। भौजी सही कहत हो, लेकिन अब कहाँ से कैसे करब, नाहीं समझ पावत है हम काउ बेची हैं। अब मुर्गा मछरी बेच सकत है, धंधा खोल ला अपन। हमरे एक जने बाटे ना, सब्जी के धंधा खोले हैं। सही कहत हो भौजी, जानता हूँ, अब ना हमहू चलते हैं, अब जाब, अब ना कमाई, चलते हैं अपने माई बाबू के कहते कह देब कि हम अब घरे मेहरारू के लगे रहब, अब कौनो धंधा बिजनेस ही घरे करब। और जानत हा? हाँ। वो छोड़बे नाहीं करते ना, हमका एक कह दो आई। हमहू जानत भौजी, अपने मेहरारू छोड़ के मना नाहीं कहत, जाए के हमार मेहरारू बड़ी निक बा। अब कौनो सारे अगर पटाई लेही जानता हूँ ना, जान ल हमरे जिंदगी में एकदम जान ल अन्हियार हो जाए। अन्हियार थोड़ी न जाए। तो अब बिल्कुल हम अपने मेहरारू छोड़ के जाब ना, ओकरे लगे रहब, चलत ही कौनो इन धंधा पाती करब, मछरी बेचब, मुर्गा बेचब, ना कुछ हो, सब्जी बेचब, अब सब्जी ना बेचब जानते हो, कबाड़ बेचब, कुछ भी करब। हाँ, उहो तो है। हाँ। धंधा एक ही। और कहीं करब सारे, चाहे जौन हो मेहरारू, लेकिन छोड़ के जाब ना। और साइकिल के पंचरो बने सकत है। ई बात एक नंबर के, पंचर वाला बिजनेस बहुत बढ़िया बताऊ है। हाँ। तो हम कहते भौजी, केहू हमका कुछ बतौबे नहीं केस, तुहिन ते एक बार जौन बताऊ है। अब आमलेटो बेच सकत है। उहे अंडा संडा बेचबे करब हम, कुछ ना कुछ करबे करब, तब? ये जान ले। तो आई होता पहले हमसे पूछा होता, हम कुल बताई दे। अब भौजी आज हम जाते जहाँ तू मिल गयो, चला भौजी जानते हम जाते घरे अब। चलो ठीक है, चला। हाँ। हम चलते ही। रानी, ए रानी। का हो, किस चला आया तू? तोहका जानते हो, छोड़ के जाए के मन नाहीं कहत रहा हमारे यहाँ, तो चला आया लौट के। का करबा भी यहीं? तोहार बड़ी याद आवत रहे, जानता हूँ, रास्तों में से लौट आए। तो काहे के लौट आया? माई बाबू अपना बिगड़ी ही? माई बाबू कोई ना बिगड़ी, हम जानते हो, दिमाग लगाए एक बिजनेस करवाइया ही अब। कवन बिजनेस यहीं करबा अब तू? यहीं तोरे लगे रहब, जानता हूँ, यहीं घरे गाँव में, और यहीं धंधा पाती करब, यहीं कमाब पैसे। अरे हम कहते कवन धंधा पाती यहीं चले? तू जानता हूँ, जा पतीला ले चाय बनवावे वाला, और चाय पत्ती, दूध, जौन है, नमक उमक कुल चीज ले, ठीक बा? हाँ। अब चला हम बेचब चाय, ठीक है, वहीं अपने चौराहा पे। ला पकड़ा बैग रख के आवा, जा लेके आवा कुल सामान। ठीक बा, लेके आवा। हाँ, तुरंत लेके आवा, अभी चाय बेचब, तोहरे लगे रहब। अब ऐसी बढ़िया कौनो बिजनेस ना आइबे, चाय से बढ़िया। चाय बेचब, अभी मस्त फर्स्ट क्लास अपने रानी के लगे रहब। और रानी जल्दी। ले लू? हाँ, ले ले है। चली? हाँ, चला। अब। रानी चला। हाँ, आवा। चला रानी। हाँ। अब जानत हो रानी, यहीं चाय बेचब और चाय बेच के ना करोड़ों कमाब, अब तोका छोड़ के कबहूँ न जाब। हाँ, ठीक है, अब कुल सामान तोहार पहुँचा देब, हम जाई घरे। घरे का जाबू? घरे का करे जाबू? अंडा देबू? तब ये का कर पाई? एक पैसा के सहूर ना, अगर हियाँ तू रहबू ना, जे चाय पिए जाए तोका देखे, तोका देख के ना और चाय बेचाए। अच्छा। हाँ, और हियाँ पर रहबू, थोड़ा हमार काम में हाथो बटउबू। हाँ, कहबा कि जौन आए तू चाहियो बनवा करे। तो काम न करबू? देखा, अगर तोरे लगे हम रहब, शहर परदेस न जाब तोका छोड़ के, तो काम तोहूँ करे के पड़े। चला ठीक है, सही कहता है। तो हाँ, कौनो काम दुनो जने मिल बांट के लेब। हाँ। तो अच्छा रहे, तोरे लगे रहब हम। हाँ, सही कहता। तो चला, फिर? चल, चल, चालू कर तब। हाँ। का हो भैया? हाँ, बता। का यहाँ करत है? चाय बेच रहा हूँ, दिख नहीं रहा तेरे को? अच्छा, चाय बेचत है? तो? ओहो, चला ठीक। ए! हाँ? ज्यादा शान पट्टी नहीं करने का, दूर रहे। का भा भैया? क्यों छू रहा है इसको? अरे वही देखा था, चाय बनाओ। नहीं, क्यों छू रहा है? चेक कर तो है यार, का? दूर, दूर खड़ा हो जा, ज्यादा साड़ा बन रहा है। भौजी कैसे लिया के बेचत है? भौजी के? हाँ। इनका ही खातिर लियाए बाटी, इनके बिना हमार दिल लागत नाई, इनका एक कपल हम छोड़ित नाई, ठीक बा? अच्छा, अच्छा। हाँ। ठीक है, चाय बनावा, पी चली। ठीक है, कौन सा चाय पिएगा? काली, नीली, पीली, कौन सी पिएगा? वही नीली पीली पियाओ, काली तो हम बहुत पिए थे। नींबू मार के, मलाई मार के, कैसा दूँ बता? मलाई मार के दा। चल ठीक है, ठीक है, मैं बना रहा है चाय। हाँ, हाँ, बनाओ। चाय बना रहा है, टेंशन मत ले तू। बढ़िया चाय बनाओ, एकदम धारदार। अरे ऐसी चाय बनाता है ना, मेरे आगे बड़े बड़े फेल हैं, ठीक? तुम समझता क्या है मेरे को? ठीक भैया, बनाओ। क्या समझता है? मैं महीने का ना करोड़ों कमाता है, करोड़ों, पैसे की बारिश करता है। हाँ। तू कितना कमाता है? हम का कमाए, कुछ नहीं कमाए। कहाँ तक पढ़ा है? हम ना बीटेक के है, इंजीनियर वाला। कितना पैसा कमाता है तू महीने का? कुछ नहीं, घरे रहित, माछी मारित भाई। तो फिर मेरे को देख, मेरे को देख, तू बीटेक किया है ना? हाँ। मैं ना अनपढ़ है, मैं कुछ नहीं पढ़ा लिखा है, बिल्कुल जीरो, ठीक है, सून बट्टा सन्नाटा। हाँ। फिर भी मैं करोड़ों कमाता है, करोड़ों, चाय बेचकर। ठीक भाई, चाय वाला धंधा चलत होता है ना? तो फिर? भाई, चाय बनाओ, पी। बना रहा है, ज्यादा शान पट्टी नहीं करने का। ठीक बा, का बिगड़त है यार? समझ गया? हाँ, हाँ। समझा कि नहीं समझा मेरे को? समझ गए। ठीक है। ए, ये सब का लगाए रखे है सड़क ही पे? अरे ठीक है, ठीक है, चुप रहे तू, दूर रहे, दूर, दूर रहे। बना रहा हूँ चाय तेरा, ठीक है? हाँ, ठीक, बनाओ। हाँ। तोहार चाय के पिए, 10 दिन तक नहाता ना आई। कुल दुधवा अड़ात है। ए, ज्यादा नहीं बोलने का, ठीक है? महीना में एक दिन नहात है, ज्यादा नहीं बोलने का, ठीक है? अपन को समझी, क्या समझी? मैं, पता है, मैं फेमस चाय वाला है, ठीक है? मैं पौवा एक झापड़, का करे रोडो घेरे आहा है? अरे मैं यही लगाता है, हमेशा लगाता है, ठीक है? हम तो आज तोहका देखा था, रोडो घेरे है। ए, चुप हो जा, मैं चाय तेरा बना रहा हूँ, ठीक है? हाँ भाई, बनाओ, बनाओ। हाँ, बना रहा है मैं तेरा चाय। हाँ, जुठार देता है नहीं तो, उहे पीबा। ए, ज्यादा नहीं बोलने का, मेरा स्टाइल है, ये मेरा स्टाइल है, समझी क्या? नहीं समझी? ठीक, ठीक भाई, बनाओ, बनाओ। तो फिर अब नहीं बोलने का, ठीक है? मैं चाय बना लेगा, उसके बाद फिर बोलना है। हाँ, हाँ। अभी सब लोग दूर रहो, ठीक है? चाय पियो भैया, देखी तो। हाँ, मैं बना रहा चाय। कौन सी पिएगा तू? स्पेशल चाय बनावा एक ही। हाँ, बना रहा है मैं, लेकिन दूर रह, इधर आ जा, इधर आ, इधर आ। वही गंधौरी की चाय तू सब पीबा, वो जुठार। ए लड़की, ज्यादा नहीं बोलने का। अब पौवा तो एक अच्छा पर ज्यादा बोलता है। ठीक, ठीक, चुप रहा, चुप रहा बिट्टी। बनाओ भाई, बनाइए। बना रहा है मैं चाय, ठीक है? हाँ, बनावा। ए, ए, भट्ठा दारू, का ओका जुठारा था, ओका तहार जुठारा के चाय पिए छी? हे भैया यार, ओका जुठारा चाय पिए हमसे, हे भैया, हे, हे। ए, ज्यादा नहीं बोलने का, शान पट्टी करेगा। भाई जुठाता देखत ही यार। तेरे को बहुत दिख रहा है। जिभिया लगाओ तो देखत ना यही है। बात सुन मेरा, जीभ उसमें टच नहीं होता, ठीक है? भाई जल्दी बनाओ। बना रहा हूँ, बना रहा हूँ। का छोटका धंधवा खोल ली है? हाँ, खोल लिया हूँ, खोल लिया हूँ। बात सुने, ज्यादा शान पट्टी नहीं करने का। दूर खड़ा हो, दूर खड़ा हो। ठीक बा। दूर हो जा, बोलना नहीं छोरी, ठीक है? बात सुन, बात सुन, मेरा जीभ उसमें टच नहीं होता, ठीक है? और बात सुन, मेरी जो चाय है ना, बड़े बड़े लोग आते हैं पीने, अमेरिका से आता है वो बिल गेट्स। बात सुन। हाँ। अमेरिका से बिल गेट्स आता है, मेरा चाय अंबानी पीता है, बड़े बड़े शाहरुख खान वगैरह, बड़े बड़े लोग पीता है मेरी चाय। अरे, तार थोबड़वा देखात बात सुन, मेरी वो आता है चाय पीने अमेरिका से, क्या नाम है उसका, राष्ट्रपति बाइडेन आता है, बाइडेन। ए छोटका, तू तो खड़ी हिंदी बोले लगा हो। तो फिर पैसा, पैसा करोड़ों कमाता है मैं। अच्छा, चाय बनावा। हाँ, बना रहा है, बना रहा है, बना रहा है। ई कवन स्टाइल छोटका हो? हे भगवान। अरे, बास क्या करता? कहाँ छोटका, ई कौन तरीका है चाय बनवे के? ये स्टाइल अपना स्टाइल है, फेमस स्टाइल है। ये धमावत है पूरा। ये भगवान, काव कही। इतना अड़ावत हा, कुल माछी भेड़कत बा, के पिए? अरे, मेरे यहाँ लाइन लगता है, मेरे यहाँ अमेरिका से आते पीने। दा। ए, नहीं छूने का, ज्यादा साड़ा बनता है। ए, नहान धोआ अपने बटवे ना कि सोचे अपने हाथों ले जाई। ये अपना स्टाइल है। ये। हमारे में नींबू मार दी है। ये, ले पकड़ना। दा भाई, दा, ये, हाँ। हाथ लाना। ये। आराम से। ये पकड़। ए, ई कैसन चाय बने अच्छी? यार, ना हमें चीनी जनाता है ना कुछ यार, कवन तू है बड़का मेर के साथ पी जावत है चाय? अच्छा चाय, अच्छा। मैं अच्छा ही बनाता है। हाँ। अरे हे ससुरवा, कौन अच्छा बाटे, ना चीनी ना चाय पत्ती कुछ ना जनाते हमें। बात सुन, मेरा स्टाइल है, मैं ऐसे ही बनाता, मेरा लाइन लगती है। स्टाइल तहार चाय भाड़ में, अब ही के मारब ना, मुँह ना भरता हो जाए, बता दे। इतना बेकार चाय बना, एकर पैसे वैसे कुछ ना मिले। ए, निकल लड़की, तू भाग यहाँ से, मेरे यहाँ से, चल निकल, निकल। ए, निकल ना, ए, निकल, उठाओ, एक गिलास उठाओ, निकल ना। तोसे बढ़िया थे भौजी बना देती हैं, तहार मेहरारू नहीं, नहीं। ए, बात सुन मेरी, मेरे यहाँ चाय पीने अंबानी आता है, बिल गेट्स आता है, अमेरिका से आता है, जापान से आता है, सब आता है मेरे यहाँ पीने। कहाँ है, कहाँ है, केहू बाटेन, कहाँ है, दिखावा? अरे आए थे अभी, कल आया था, मिल के चला गया, मेरे पास फोटो है। हे, चाय पी लिए, मेरे मोबाइल में फोटो है, मैंने फोटो लिया बिल गेट्स के साथ। फोटो ले, कुछ ना ले, तू चोर है। चाय बना, सहूरे ना बिल गेट्स। बात सुन, बात सुन मेरी, मेरे साथ ना, मेरे यहाँ मोदी भी चाय पी के गया है। मोदी अपन शकल देखे आज शीशा में, मोदी पी के जाइहैं। कहो छोटकऊ, तोहका दुइयो दिने ना चाहिए खोले भा दुकनिया, लेकिन कहाँ से मोदी आइ गए पिए? अरे बात सुनो, मेरा स्टाइल है, मेरा स्टाइल देख के सब आता है। कै रुपये भा? मेरा 50 रुपये, एक चाय 50 रुपये। निकाल पैसा, चल, चल, ठीक है, ठीक है, ठीक है। ठीक है छोटकऊ, हम जाता ही। ठीक है, ठीक है। बीड़ी उड़ी धरे आ भैया। हाँ, हाँ, बीड़ी है, बीड़ी है। बीड़ी एक पियाओ। हाँ, दे रहा है, दे रहा है, दे रहा है, हाँ। दे रहा है। ये, चलिए तब। ये पकड़, ये हो गया, ये हो गया, ये। चल, चल, निकाल 100 रुपये ना, 100 रुपये निकाल। अरे, कहाँ बीड़ी जलाई? रुक जा, रुक जा। ये मेरे मिनट का काम है, मैं सेकंड में बीड़ी जलाता है ये। दा हियाँ तो सहूर ना, मिनट का काम है। हे रानी, इसको सब सही करो। अपने यहाँ ना आज धंधा तगड़ा हुआ है। अपन के यहाँ ना अमेरिका से आते हैं चाय पीने लोग। हवा चल रहा है, पैसा तेरा कितना हुआ बताओ, तुम्हारा पैसा कितना हुआ? 100 रुपये निकाल। चल। 100 रुपये? हाँ, 100 रुपये निकाल, 50 चाय, 50 बीड़ी का। अरे दे ना। लावा, हम अपन अलगे जला पी लेता ही है। चल ठीक है। हाँ। निकल, चल, चल निकल। रानी, आज धंधा बा खूब। का धंधा करे है, हमारा कुल दूध के सत्यानाशी कइ दी है। जनबू ना, स्टाइल मारे के पड़त, स्टाइल न मरबू त केहू ले ना, ठीक बा? बड़ा स्टाइल मारत है कि? वही हाल में जानता हूँ, आवत जात कुछ ना आई, लेकिन जेकरे अगर बात करे के सहूर रहत ना, ओकरे लिए ना गाँव में धंधा बढ़िया चलत है। अरे हम जाने होई त आई न होती तोहरे संगे ये चाय निपोरवा बेचई। अरे वही हाल अब का, अब वह बाद में कहबू, राजा जा जिन, तोहरे बिना दिल नाहीं लागत बा, अब तोहरे लगा रहा, अब पैसो मिले। अरे तो कायदे से बेचा ना। हाँ तो बेचत है, जौन 100 रुपये बेचत है। बेचत है 100 रुपये, बताए होता हमहिन बनाई दे होती सही से। अरे तो हम कहत है ज्यादा जिन कबोधन करे, अब ऐसे पैसे रोज आवत है, तोहरे लगे रहा, अब बम्बई में ना जाए के पड़े। तीन जने के चाय पिया, हमारा पूरा 1 लीटर दूध साफा कइ दी है। एक काम करे जानता हूँ रानी, हाँ। चल अब घरे चल जाए, चला, चला घरे, बिहान फिर आओ जाए बेचई। हाँ, चला। अब कुल सामान ही रहा जैसे। अब। अरे साफ कइ दे, इन्हें कुल माछी लगी ही। अरे जाए दे, सारन कुल पी लेंगे गन्हात फन्हात। हाँ। अब, अबू। चला, ये बीड़िया ले, चला। अब।